का हो राम भरोसे? ठीक है, बैठा। का हाल है? बतावा। एकदम ठीक है, आप सुनावा। का हो राम, का हाल है? जय राम, जय राम। बैठा। और बतावा। बढ़िया है, बैठा, जय राम। और हाँ, बैठा। का हुआ भागत है, बैठता ना। अरे भैया, बैठते ना। और बताओ, का हाल है? एकदम ठीक है, गर्मी बहुत जोर लागत है। हाँ, भाई, आजकल लाइटिया बिगड़ गई ना, वही सब देना वाला काम। अच्छा, ये उनके किहाँ का है ना, जौन बगलिया है? हाँ, नहीं, बगलिया है, आए तो हम बैठे हैं, हाल चाल हो जाए। और बताओ, तू तो ये नहीं आ गया। चला ले यार। हाँ, ना, पानी वानी देते रहे ना। अच्छा, हाँ, वो चलता है, बताओ कहाँ से? अब नवरात्रा में आ गया, पितर पख बीत गया। पितर पख। अच्छा, कल ये खत्म भा तो नवरात्रा में आ गया। हाँ, हाँ। कै तारीख है आज? आज ये वही है, अरे, वही जवान हो। 32-29 तारीख है। चला, ठीक है। 26 सितंबर है। लेकिन यार, हम तो सोचते हैं 32 ही है। ना है राजू, अच्छा। यार, ये कहाँ? और बताओ भैया, का हाल? एकदम बढ़िया। बैठा, पानी नहीं ले आई। अरे भैया, रहा दे पानी वानी। अरे यार। पानी वानी रहा दे भैया, नवरातन चलता है। नवरातन चलता है। अरे काम बहुत अरे भूखा पियासा है ये। तो ले आओ इतना, हाँ। लवांग वहाँ। अरे भैया, लवांग कपूर में ना, नहीं। भैया, डराई बहुत। हम लोग खुदे वो जो है रहते हैं। का भा? भैया, बहुत यार, हमार शादी ना होती है। शादी ना होती है? बहुत जगह, 151 जगह देख ले। भले ना होती है शादी, हमारे बहुत जमीन है भैया। हाँ। आप कहीं ये बस जा। हाँ। हमरे यहाँ सारे होलका गाड़ी में आग लगावला के हमारे। बढ़िया रह गया, बस सही रहे। हाँ? हो। हम लोग गाड़ी रहे, वो जा रहे हैं, मर गए। कहिया मरे? अरे, अबे 5-6 दिन भर मर गए। अब की होलका आए, तो बल्ला गाड़ी में आग लगावला के हमारे। लेकिन अभी खिलावन बताए, कहीं पे जिंदा है? ना, मर गए, खिलावन ना जानता रहा हूँ। अरे भैया यार, हमार कौनो जतन करा देता भा सतिया यार। तू शादी न करा, ज्यादा सही रहे। तू यहीं आके बस जा, हम तुम्हें कहीं बसा ले तू हैं। अरे भैया, इतना करा, भैया, जानता है यार, 10 ओझक लगे गए रहे हैं। हाँ। दसों सार कौनो न कौनो चीज बताई। उल्टा सीधा बताइए, सही बताइए ना, जो ना अपन भूत बयार है ना, वो है तोहरे के। एक और बता। इनके इतना मारे भाई, इनके पेचिस पड़ दिया है। हाँ, बवासीर है। भवात है पूरा, पूरे चारों ओरिया से। ऊपर असीसवा तक भवात है। हाँ। अब गए, अब ओझा के चक्कर में अरे टोपी खरीदे रहे, सार मूस काट ली। बता रही कि टोपी है हमार। लेकिन तब वो काम चलाई थी यार। बढ़िया कंपनी का मोबाइल हाँ, बहुत हैंग करेला। और बता, तोरे सब भूखा उखा ना है ना? ना, भूखा उखा ना। कहाँ है भैया? नवरातन 9 दिन यार, वो भूख खराब बियाह भाषा में लगो भाग जाता, होता ना है। हाँ यार। ये तो लड़ाई है। अरे भैया, भूखा रहे यार, ये सब बड़ा बड़ा कटत तू नवरातन में कहो भूखा ना रहा। अरे, का बात करता, आज हम तो भूखा नवरातन में बियाह ना करे के चाहिए। भूखा रह के 151 ठे मेहरारू मांगे। हाँ, 151। यहाँ को ना मिले वाली। चलो, ठीक है। देखा, कौनो जुगाड़ हो तो इनका बताया। लेकिन चप्पल तो बहुत ब्रांडेड है। जी? हाँ। ये जापान से मंगाए रहे, अम्मा जान से। कै करोड़ के लाया? बहादुर माल का है। हाँ, अम्मा जान से मंगाए रहे। जी? हाँ। बहुत खतरनाक है। कै करोड़ के लाया? अरे अच्छा भैया। हम भैया बहुत खतरनाक ही है यार। भैया, आईफोन ले। हाँ। कै करोड़ के ले, हाँ भैया। जी? भैया। ये क्या? हाँ। बताओ। ये तो ऑनलाइन पे करे रहे हैं। हाँ। कै करोड़ के रही? यही लगभग यही 2-2.5 करोड़। अच्छा। गर्मी लागत है यार। पंखा वंखा ना है ना? ना, पंखा ना है। हमारे साथ में हमारे जनते ना ये ओझा ओझा ना है। अरे यार, तू ओझा जना थे। अरे यार, हमें पता है यार, खूब पैंट में लवांग वांग धरे हुआ है। यही खटे नीचे हमरे डाल जिसका करा। अरे यार, तू यार गजब। लेकिन उठा बाहे, हम झारा लिए। हाँ, ले। ई सब ना है, झारा लिए। कैसे? सब तो बीमारी आ तो रे का। ना है भाई, लवांग वांग लेके आ रहा है। बैठा भाई। नहीं, ज्यादा डराने नहीं, कि लवांग सामान ले रहा है तो दिक्कत है। हाँ। चला ठीक है हो। और सब ठीक ठाक है? चलते बा, तू तो जो बतौबा ना, हाँ, चलते कतो हेरे। अब पानी वानी पीबन करबा। हाँ यार, नवरातन चलता है, पानी वानी पीबे। आज पहला दिन आ तो उपवास। बताओ, कुछ उदय वक्त दिया, खवावा दिया, हाँ, तो खवावा दिया, चलिए, ऐसे ना एक की शादी हो जाए। छठी पर मैं तो देखी यार। ये आईफोन में चलत ना है ना, 2 करोड़ के नहीं। अरे भैया, ये यार, पैसा वैसा हुआ तो हमरे कैंपे कही जा। यहाँ बैठे बैठे फायदा ना हो, चलिए यार।